का बताई भैया हम, का बताई, का बताई भैया, यह जान लिया, कुछ बतावे के मन नहीं कहत है। जब जब हम नैहरे जाई थी, तब तब यह ड्रामा रहत है। अब की खिचड़ी हम चली गए, तब की वह नईकी पतोहिया रही, इनके ढक्काही अखियाही जौन में, उ इनके रही। का बताई भैया, अब यह कही तो तोरे सब कहबा दखिनाही नैहरवा सौते मान अपने बूढ़ा गरियावे लाग। अब यह आए भैया, देख लिया भैया, दऊ के मर्जी राम का कोप, इहे देख लिया जा। अरे भैया, जो तोरे सब वीडियो ना देखत है, तोरे सबसे कहत है, इहे देख लिया, सगरो कपड़ा हमार छितरावा बा, अलमारी हमार पूरी खलिहान परी है। ई बतावा भैया, हमरे ना समझ में ई अउते कि जवन है, जब जब हम नैहरवा चली जाई थी, तो हमरे बूढ़ा भतार काटो के और नंदिया के, वके जो हम काव कही, जो जींस पैंट पहिरत है, उ जवन है भैया, गरीबहिन के मन कहत है, जाने? और का जनी कवन भैया, इनके सबके कपड़वा हमा बथात रहत है हमरे अलमरिया मा। का जनी कवन हम सोना चांदी घिउ अचार हमा धई के चोराए चपराए के जाई थी कि वह इनका सबका खाए के नाय पौती। सगरो चीज खान पियन के तो रसोई मा धरी रहत है। और ये हमा पता ना का मुड़वा पिराए लागत है। और कि जनी हमरे नानी आई है, वही खिचड़ी के पहिलन से आई है, वो अबही नाही गई। हमका लागत अब की वनहू खात रहा हुए। मोटका बूढ़ा अपनो रही हुई है, उनके मायू रही हुई है, अपन दुई ठी बिटियो के लइके यहीं जुटी रही हुई है। और देख लिया ये कपड़ा कैसे पूरा ही छिन्न भिन्न भा है। अब ये का हम चली एक दोपहरा में नहत करी, जब जाए के हमार कपड़ा सब सपरे। अबहीं के आगे चूल्हे चौका बर्तन से छुट्टी पाएन। राम का मर्जी बतावत ही, यहाँ छप्पर तरे खड़ी है, कहत है कि जवन है, हम कहूँ इहे मन कहत कि बूढ़ भहराए के मर जाई। जब नैहरे से आई थी, बस जैसे पहुँचब जान लिया कि जुरते हमें चूल्हे में सब हमें झोंक दिया थी, हमहिन जौने चूल्हा पकड़ ली। बने बने खवावे के ताए कहिहैं बड़ा नीक दखिनाही बनवत, बड़ा नीक। और देख लिया पीठ पीछे हमरे पीछे के छूरा भोंकत, का जनी कवन सोना चांदी पाए गई। अब बे पूछे लागी कि काहे के एका जौन है पूरा छितराए बा, के एका पूरा फैलाए बाटे दुनिया भर एक डरामा, तो सब जनी एकदम खड़े पानी पी लइहैं, यह जान लिया, तंचू न बैठिहैं, यह जान लिया कि उनसे सबसे पानी पियत बने, हमसे बतावत न बने। आ ना भैया, तोहार सके मन कहे ना, तब बलाए के देखा हम पुछाए दी, देखा बे कौन डरामा खड़ा करत ही। चलत ही बलावे। अम्मा, हे अम्मा, चुलबुल के बुआ, ए चुलबुल के बुआ, हियाँ आवा तो। बड़ा मुश्किल है, ये कखरे कहे सुनबो न करिहैं। जब से जींस पैंट वाली आई हैं, एक जनी शहर में गई रही पढ़े, वह डिप्टी कलेक्टर बनती हैं, एक जनी का बूढ़ा गाँव पढ़ावती हैं। वह जौन है का जनी कौन कौ सहूर जो कहा दोनों बिटियन के सिखाए हुए, न केहू के बनवे खवावे के सहूर, न केहू के उठे बैठे के सहूर, न केहू के छोटे बड़े के कैसे कदर कीन जात, के सहूर कत्थक सहूर बिटियन के बाय ना। यह जान लिया, जहाँ जइहैं ना, ठाढ़े फूँक दीन जइहैं भैया, ठाढ़े फूँक दीन जइहैं, बर जइहैं। और कितना नहीं बूढ़ा के छाती पे अइहैं, फिर से दोबारा यहीं कोदो दरिहैं। जब बूढ़ा के पता लागे, जब हम कुछ बोल दी भौजाई होई के, तो फिर लाग जात है सबका खराब कि बड़े नीक अपना सहूर सिखावत है। और ऐसे जइहैं दूसरे घरे, ऐसे पसरिहैं, ऐसे देवरानी जेठानी के साथे करिहैं, वकै अलमारी खोलिहैं, वकै कपड़ा बिछौना बक्सा टटोलिहैं। तो ई बताओ भैया, देवरानी जेठानी के साथे कई दिन चले, कई दिन निमहे परिवार में, तू बतावा। हम तो हई मान लिया, सह लियत हई, चला कौनो बात ही नहीं ना। अब पूछे लागब तो ऊपर से हमहिन के दबइहैं। अब फोने में मस्त होइहैं एकदम, जब सुनत ही ना आए हैं एक्को, यह जान लिया। चुलबुल के बुआ, ए चुलबुल के बुआ, अम्मा, ए अम्मा, तने जोरे जोरे गोहरावत हई, भत्तर काटक सुनातो नहीं ना। हे लेनी का बताई, मार जियरा एकदम जान लिया कचुआए जाता है और कच्छ होई जाता है यही में। इहे मन कहत कहूँ बूढ़ फहराए के मरी जाई हम, लेकिन हे हमरे बापे का घर नाही मिला दुनिया भर, कहूँ उनका दुनिया में हेरे बर नाही मिले, यही हमका लिखा रहा, यही फूँक दिहिन लाए के। इनके सबके 50 जनी के बीचे में का कही, जियरो ना नीक है। हाँ, का नी कैसे भैया खांसी जुकाम धइले है बा, यही हम बहुत हैरान है, हम का बताई। का दुलहिन, काहे इतना जोरे जोरे चिल्लात रहू हो? एकदम यह जो मेर गोहरावत रहू, जैसे लागे पूरा गाँव गोहारी होइ गए। हे बूढ़ा लखा, तू तो चुप्पे रहू, तू चुप्पे रहू पकबरनो बूढ़ा। तू एक तो ऐसे आए के एक हफ्ता से डेरा डाए हा, एक थरिया भोजन उठावती हा, ऊपर से कहती हा कि गोहारी लगाए हा। अपने बिटियन के करतूत न देखबू, दुई ठू नतनी के जौन है इनके मोटकौ के, भतार काटौ के, इनके करतूत न देखबू। ऊपर से आई हा कि कितने जोरे जोरे गोहारी लगाए हा, तोहर बिटिया कितने जोरे बोलत है, ओका ना देखती हूँ। कवन कवन पदार्थ ना कहे है हमरे साथे गरमाई, तू देखा। तो हमरे खांसी आवती है, हमार जीव ना नीक है, वैसन सर्दी पकड़े है, सबका बने बने पे लौटे है, ऊपर से जौन है पूछती है कि जौन है का भा है, काहे चिल्लाती है, ई तू का ना दिखाता है, गट्ठर भर के कपड़ा धरा है, तार अखिया फूटी है बूढ़ा। ए दखिनाही, सुन ले, इज्जत में और औकात में रह के बात किहू, यही इतने में जान लिया कि तोहार गलीमत यह है नहीं, तक्को तोहार गलीमत यह है ना, तोहार हियाँ माई दादा है नहीं केहू कि तुहें केहू बचाए ले। और ई जौन तू देखावत यह ना कि ई जौन है कपड़वा छितरान है, एका एका तू सबमिट कइके धइ ना सकतिउ? इहो जौन है सासु नंदे अइहें धरे, हैं? यहौ सासू नंद धरे अइहैं तहार कपड़ो लत्तवा, तुहका जौन है। वाह रे मेहरारू, माने के परे आजकाल के पतोह जैसी हैं, चीस भवा न पूस गुहार लगाई न। हे अम्मा लखा, आज तो हमार जबान तू बंद कराए नाहीं सकतू। आज 5 साल से आवत जात ही, हमार जबाने तू बंद करावत हया, हमार मुँहे पकड़त हया, आज हम ना बंद करब। और जौन एका कहत हया कि एका हम धइ नाहीं सकित, तो एका हम हजारों दाँव धरे ही, हजारों दाँव धरब। हमार कपड़ा है, हम आपन एका सबमिट कइके धरब। लेकिन बात ई है कि जो एहमा गहना गुरिया सोना चांदी हेरा गवा है और मेहमा से जो माल लूट के तू धइ देहे हा, तू लिहू, तोहार बिटिया लीस, तोहार एक ठो माई आए बा ऊ लीस, जो सब जनी एका बितखोर बितखोर एहमा सोना चांदी हीरा मोती जो एहमा जवाहर और पन्ना जौन है टटोलत रहू, हेरत रहू, तब एका ना जानू कि एका चौपति के धरे के पड़े। तब जौन है बूढ़ा भतार काटा तोहार अखिया फूटी रही, तोहार दिमकवा चरे चला गा रहा वही सड़वा बड़ैलवा की ना। और एका हमें बतावत हया कि जौन है एका अब हम चौपति के धइली, हम तो धरबे करब, लेकिन एका तुहें देखावत है कि तू केहे बाटू, एमा तोहार बिटियो शामिल बा। सुनिए भाभी जी, औकात में रहकर बात करिए, समझी कि नहीं आप? और बहुत ज़्यादा जो है मेरी मम्मी से फालतू की बातें और ऊंच नीच और गलत शब्द का इस्तेमाल, गाली गलौज का इस्तेमाल मत करिए, समझ गई ना? पता नहीं क्या पढ़ी लिखी हैं, पता नहीं कौन सा संस्कार आपके मम्मी पापा ने दिया है कि आप ऐसे ही अपनी सासू मम्मी से बात करती हैं। आपकी भी तो मम्मी है ना, तो इज्जत से बात करिए। आप इज्जत नहीं दे सकती हैं तो गाली क्यों दे रही हैं? हे लखा चश्मा हो, भतार काटो, हम गरियाउब, एक दाँव नाहीं, हजार दाँव गरियाउब, हमार बूढ़ा हुए हम गरियाउब, तूसे कौन मतलब? तू बीच में के बोले वाली हुआ तू? दिन रात तो तुमका फोने से छुट्टी बा ना, बड़ी डिप्टी कलेक्टर तू बने जाती हो। अब बने जाती हो, बनबू ना तो तू हमका ना लदाए देबू, जानिउ? जात बनत हया तो जाए के बना। अब भलमनसी इतने ना है कि चुप रहा, बहुत ज्यादा ना बोला। और अलमरिया जो टटोरी हू तो अखिया फूटी रही, हथवा गोड़वा जौन है कंडा परि गा रहा, कटि गा रहा है। हैं? कि हथवा गोड़वा लूल होई गा रहा। ओका उठाए के कपड़वा चौपत के अलमरिया में डारी नाहीं पाई हू। बड़ी आई है बोले महतारी कुआरी से। इनके लखा, इनके बिटिये बोले, नानी बोले, दुइ ठो नातिन महतारी, चर चर जनी चढ़ के आई है लड़े, और ऊपर से हमें इनका चुप करावती है। वाह रे, क्या जमाना है। ए लखा दखिनहा, हमार बिटिया एक दाँव नाहीं हजार दाँव बोले, और जो तू बोलत हया तो वह बोले, काहे न बोले? वके कोनो हक ना है ना, वके घर दुआर ना है, जो बियाह गौन ना के है तो बोले, 100 दाँव बोले, और तोहार गर्ज गए तो सुनबू, समझियो? भौजाई हुआ, भौजाई खान रहा, एतने में औकात हया, अपने औकात ही में रहा। भाई पट्टीदार चार ठो सुनत है, गोहारी जौन लगाए है, हँसी खसारत हुअत है, ये जान लिया। फिर अब्बे हमार जो भूत जाग गा ना, त का जाना तू हमरे भूते के केहू फिर जौन है ढरकावन दे के वका बंद ना कराए सकत कि चार फूल लवांग 21 चाउर चढ़ाए के हम शांति होई जावे। जान लिया कि जो हम धुकुनई लागब ना, त लदनऊ मुकनऊ जौन है डंडा गोजी एक्को हम छोड़ब ना, हम एकदम कूच काच के थुथुना नकिया किया तहार ना, हम हुरि के धई दियब, समझू कि ना? बड़ी आई यहाँ, ये न कह दिया खा। ये चैला फार चिल्लाए चिल्लाए लड़त यहाँ, लड़ाई सीखे हैं, चार ठो कपड़ा तहियाए के नाही धै सकत यहाँ। अम्मा के हमरे जौने पावत यहाँ, तौने कहत यहाँ भत्तर काटो, हमरे बिटियन का कहत यहाँ। काहे ना बोली? बोलब, एक दाँव नाहीं 100 दाँव बोलब। जो लड़ाई हमार तहार होती है, हम तोसे पूछत है तो तहार बिटिया के होत ही बीच में बोले वाली? वह नंदी हुए, नंदी खान रहे, तब तो उनका इज्जत दियब, जो नंदी खान न रही है तो हम इज्जत ही ना दे पाउब। बड़ी इज्जत वाली बनी है, इज्जत वाला काम करा तो इज्जत दियब है, समझू कि ना? और बड़ी हमरे नैहरे पे ना चढ़ा, संस्कार जौन हमका बतावत है। तहार बिटिया कितना संस्कार सिखती है, पहले अपने बिटियन का संस्कार देखा, जौन की केहू का एक लोटा हाथे से पानी लेके पिए के नाही मन कहा, सबका सेजे पे सजाए सजाए बने बने फरमाइश सवेरन से करत ही। हमहू तो केहू के बिटिया होई जौन सुबेरे से लेके और संझा ले नौकर से ढुरका करी थे, हे भाभी पानी ले आओ, हे भाभी खाना ले आओ, हे भाभी हे कपड़वा उतार दिया, हे भाभी कपड़वा छाँट दो, हे भाभी फलनवा किया जाती, हे भाभी ढमकवा किया जात है, हे कपड़वा दे दिया, हे जुरवा दे दिया, हे कलचरवा दे दिया, ओकरी ताए भाभी होई। और जौन है जो हमार सामान बिखेरी उठे, कोनो चीज हम पूछे लागी, तो ओकरी ताए हम जौन है फिर हम दूसरे घरे से आई है, तो जो हम दूसरे घरे से आई है तो हम दूसरे के घरे की नाई रहा, फिर हम तोरे घरे का करे बन के रही? बड़ी आई यहाँ। जब जब हम नैहरे जाई, जब जब यह ड्रामा रहत, हम कहियो बोली त नाहीं, आई थी अपन चुपाई मार के अपन धई ली थी। लेकिन काव करी, हम हारी है अपने मनसेधू से, नहीं तोहे हम चारों पाँचों जनी ना हम पानी पियाए दीत, लेकिन हारी गन मनसेधू से, मनसेधू हमार एक्को कहा सुनत नाहीं, तोहरे सके बस मा है, नहीं तो तोहरे सबका एक जबान का कि हमका जौन है केहू जनी बोलतू, केहू जनी हमका इतना अपने लाते के तले, इतना लाते के जूती बनाए के हमका रखती हूँ। लेकिन हमार मनसेधू ना सुनत ना, यही ताई तोहरे सब जौन है हमका एकदम लाते के जूती बनाए के रखे है। का करी अब, हमारी ये दशा रे, हमार जिंदगी ऐसे बीत जाती है, तोरे सबके चार ठो गारी बोली सुनत सुनत साथ साथ हारी गए अपने मनसेधू से, अब हारी गए, हारी गए। अब का करी, हमार कर्म फूट रहा तोरे सबके घरे में आई के, ना मनसेधू सुने, ना केहू नैहरे सुने, ना हमार केहू सुने, का करी हम? हे लखा दखिनहा भत्तर काटो, पूत काटो नहीं के, झगड़ो करती हैं, जोरे जोरे लड़तो हैं, तो क्या रोवती हैं? इनका ही देखा, भाई पटीदार सुनत हैं, सोचे कि जौन है ड्रामा फैलावती हैं, नाटक करती हैं। भाई पटीदार केहू आरी बगल के सुनत हैं, मनई जाने कि ससुए नंदिए सब चढ़ के एका मारत ही होइहैं, पतोहिया सतावत ही होइहैं, हैं? जवन इहे अलमारी बिटिया खोल के बिदखोर दिहीं, वह इनका ड्रामा है। अरे तनिका धइ लिया, वह बतिया प्रेम से कहि दिया। का वह रोवत गावत है, जे सुने जवन है वहो कहे। अब्बे ज्यादा रोबू तब फिर चढ़ के लतियाइन दियब। अरे बिटिया, हम जात ही, हमसे अब खड़ी वड़ी ना होइ जाए। चला हो नातिन, तोहरे सब चला आपन सास पतोह लड़े। हाँ, हाँ, चलिए नानी जी, यहाँ से चलना ही अच्छा है, क्योंकि यहाँ ना ज्यादा झगड़े में रहना अच्छा नहीं है। हम अम्मा के छोड़ के ना जाबे। अब्बे भौजी मारे वारे लागे तो फिर अम्मा अकेल परि जइहैं, हम ना छोड़ के जाब अपने अम्मा का। ना, ना चमेलिया, तैं जाइस ना, तैं चली जाबी तो फिर एके कौनो भरोसा ना, ना भाई ड्रामा करती बा जौन है, भत्तर काटी जो मारे वारे लागे बहिनी तो हम अकेल होइ जाबे। तैं यहीं खड़ी रहो, दुइ जनी गयन का दुइ जनी जाए दे। हे लखा अम्मा, इतना हमरे उ नाय ना कि हम तोरे सबका मारे लागब। हमेशा तो तू ही हमका मारा तू, हम का तूका मारी थी? हमरे कहाँ इतनी हिम्मत औकात है कि हम तूका मार लेबे? हमार जो केहू सुनबे नाय करत, हम कैसे केका मार लेबे? हमरे कहाँ इतना जोर है? हमरे के चार गुना तू बाटू हाथी नंदन, हम तूका मार पउबे भला? जेका तू न कड़ियाए दिया, तुमका कड़ियाए पाए? का कही दखिनाही भतार काटी, हाथी नंदन कहत है। ए चबनिया आपन अंदर केरा ना, अब्बे वह जिभिया खींच के ना, और छुआ दिया ओमा गरम लुआठा हो जाए बरी। ए लेनी बनाए है मुँह तो एकदम जैसे बिलारी कि लागत है पूरे दुनिया के दुख है नहीं के ऊपर बज्र यस फाटी परा बाटे। और जौन है बोलत यहाँ यस कि जैसे लागत है कि पूरा मिर्चा एकदम पीछे ले भर पर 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 आए लागे। हाँ, अम्मा एकदम पूरे कहती है, बोलिया तो भौजी के एकदम जहर यस हइये बा। बोलिया में इनके कहियो मिठास ही नाहीं रही, तो अब कहाँ से मिठास आए? अब तो इनके बोलिया खुली गए, अब कवन मिठास आए अम्मा? अच्छा हे चमेली बच्ची, तू एकदम मनई की नाईं होइ जा, एकदम चुप्पे रहा। हम 100 दाँव ना, एक दाँव ना, 1000 दाँव कहत ही, नंदी हुआ नंदी खान रहा। अब हमार औकात एकदम हमका जौन है एकदम बाहर ना हमका लाए दिया जा। इतने में जौन है माई बिटियो के भलाई है, जानियो। अब और एकरे आगे हम कुछ कहब ना। नहीं तो का कई लेबी दखिनाही, का तो कई लेबी? पहिले ई बताओ, हमका लागत है कि तोका हमें दिए के परे, तोका हमें जमावे के परे लागत है। अब ते लइ ले, ते अपने औकात से बहिरे आ गइस ना, ते लइ ले, लइ ले। अब ते लतनो मुकनो जब्बे ते तोर जबानी चोचिया जवनी बा ना, जब्बे चोचिया बंद होई नाही तो ई चोचिया काँव, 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 कौन की ना बहुत कुकुआती है। लइ ले अब ते, हौ लेबी, अब लइ ले अब ते। अरे मायो, अरे मायो रे, गोहार लागा रे, गउँवा वाले गोहार लागा, बचाइ लिया। हमार बुढ़िया मार डरावत बाई, मटकी भतार काटी, अरे गउँवा वाले बचाइ लिया, अरे केहू बचाइ लिया, अरे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी हो, बचाइ लिया, बुढ़िया मार डरावत बाई। और गोहार लगउबू तू, और गोहार लगउबू, गोहार लगावा, देखित के आवत, केका हिम्मत बा, के अपने माई के दूध पिए बा, के तुहका बचावे आवत है। भलमनसी तोहर तनन में बा कि मुँहे से आवाज ही न निकरे। अरे जा जिज्जी, का एकदम पगलाइ गए हा मटका जिज्जी, तू बतावा चढ़ के तू मारत यहाँ है। अही उ गजब यहाँ चमेलियो बच्ची यहीं खड़ी यहाँ भौजाई के मरवावत यहाँ, बतावा महतारी के पकड़ी ना सकती। जा जिज्जी माने के परे धुओ कइ दिहू एकदम से धुओ तू, बतावा पतोहिया के ऊपर हाथ उठावत यहाँ, शर्म करे के चाही केहू के बिटिया है। जा जिज्जी। अरे ललका, तू नाहीं जानती, ई बहुत ही बा भतार काटी, कब्बे से घंटन से गोहार लगाए बा, लड़ती बा। अरे जा जिज्जी, मार पिटाई जौन है, झगड़ा लड़ाई केकरे घरे ना हुआ, तेकर मतलब थोरो आए कि केहू ऊपर हाथ उठाए के मारे लागे। छोड़ा, बगलिया जल्दी, जल्दी बगलिया। नहीं, आज का हम छोड़ब ना। अच्छा जिज्जी, कहत ही छोड़ दिया, भलमनसी तने ना है, छोड़ दिया। तू आ चमेली बच्ची माने के परे, भौजाई मार खाती बा, तू खड़े खड़े यहीं ताकत यह बतावा, शर्म आवे के चाही, बिहान का तू ससुरे जाबू, तोहरे साथे ऐसे होए तो का करबू? जा भाई, धुओ वहा तोहरे सब, धुओ वहा बिटिया के नाव पर। जीजी, आज बहुत गलत काम किहे, पतोहू के ऊपर हाथ उठाए है, पतोहू के मारे के नाहीं चाही, पतोहू घर के लक्ष्मी हुआ थी। अरे नाही ललका, तू ना जनबू यह घरे के डरामा, यह घरे में तू जनबू ना, ये जवन है नैहरे चली जात ही, और बिटिये हम काव कही बहिनी, बिटिये कहा सुना मनती है, इनके बहिनी कपड़ा कहूँ बिदखोर देहे रही, और वह बहिनी वही ताए ये चौ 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 बहिनी घंटा भरे से लड़ती है। ए जीजी, बहुत ढेर सफाई न दिया, हमका जौना दखिनाही सब बताए बाटे, आ तहार बिटिये वैसे हइये हई जानी, अब हम भाषण, उनका पालत यह जेकरे घरे जइहें, जो गुण सहूर न सिखिहें, यह सहूर रहे चोरी, जौन है लूका करे वाला, कहूँ यह केहू के अलमारी में, कहूँ उनके बेड में, कहूँ उनके बक्सा में, तो बताओ चार ठो देवरानी जेठानी के बीच में जब यह गौन होइ जाए परिवार के बीच में, तो बताओ फिर यही तोहरे छाती पे कोदो दरे अइहें, क्योंकि घरे यस निवाहन हुए ना, अतनी नीक पतोह पाए, यहाँ चाहे मारा, चाहे डांटा, चाहे 100 गारी दिया, लेकिन बेचारी ऐसे खड़ी होइके सुन लिया था, यस पतोह पउबू ना, ऊपर से जौन है ओकरे ऊपर हाथ उठावत, यह बतावा, हैं? यस पतोह कहूँ पउबू? सोने के पतोह है, सोने के है जान ले, लेकिन तोहरे सबसे खात परत नाहीं बनत है। और हम काव कही, आजकल के जमाना मा जौन है, यस नीक पतोह मिलब एकदम कमाल होइ जात है। लेकिन काव कहा जिज्जी, यह जान लिया, हमसे देखत बनत है कि इतनी नीक पतोह है, लेकिन तुहसे परत नाहीं बनत है। जा जिज्जी, जिज्जी भलमनसी इतनी ना है, माफी मांग लिया, जाओ जिज्जी जा। हे दखिनाई, हमसे गलती होइ गई, हमका माफ कइ दे बहिनी। हे बहिनी, हमसे गलती होइ गई, या कान पकड़त ही बात से बहिनी, कब्बो न तोरे ऊपर हाथ उठाउब बहिनी। तुहका अपने बिटियन की नाय मानब जानब बहिनी, बिटिया पतोह में कौनो अंतर न करब। हाँ, ई भई बात जिज्जी कि बिटिया पतोह में अंतर न करबू। अबहीं देखा कितना बढ़िया बात किहू। हे अम्मा, हमसे माफी न मांगा अम्मा, हमहू तो अम्मा तुहसे लड़न। अम्मा, हमसे हमरे आगे कान न पकड़ा, हमका शर्मिंदा न करा अम्मा। बस हमका बिटिया खानी माना जाना अम्मा, हमें उहे चाहिए और कुछ ना चाहिए मोरी अम्मा। अरे मोरी अम्मा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो प्लीज़ बताइएगा ज़रूर कमेंट करके। और हाँ दोस्तों, ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अक्षरा कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो देखते रहिए। मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और वीडियो पसंद आए तो ज़्यादा से ज़्यादा इसको शेयर करिएगा अपने नाते रिश्तेदारी में।